बैठी है, खाए ना लेतू समोसवा, सेराय के पानी होन जात है। अरे नाई रे चंपा, हमार खाए मन नाई कहत है, हम खाबो अब ना। तुहे का होई गए अम्मा, ना केहू से बोलत हियो और ना कुछ खात पियत हियो, खाली देखी थे तुहे कि मुँह लटकाए बैठी नहीं। आखिर बतइबो कि तुहे का होई गवा है? अरे बहिनी, तू सब जानबूझ के भाटा भूजत हियो, तू सब नाई जानती हो कि हमरे घर के कौन हालत है। तो सबके सामने तो भवा है यही हमरे घरे, और बहुत तू सब पूछत हियो, तू सब हमें जले पहिया नमक छिड़कत हियो। अरे अम्मा, जोन कल अंगनू भैया बोल दीन है, वही से रिसियान हियो। अरे अम्मा, वैसे तोहरे दम नाई है देही मइहाँ, खाए पी लेना तो देहिया तोहार गिर जाए। अब तोहरे देही में देखो हड्डी न हड्डी जनाए पड़ता है, बूढ़ पुरनिया हुई गई है, मांस चढ़ता नाई है, खाए लेव अम्मा। रही बात मोटका भौजी के और झिनका चमेली भौजी के बात, तो अम्मा उनके बात पकड़ के ना बैठो, ना तो खटिया में चपक जाबो, खटिया मइहाँ। उनके सबके बात के ना टार दिन करो, जान जाओ कि हम सुनते ना है, एक काने से सुनो और एक काने से निकाल दिन करो। हाँ अम्मा, हाँ, वो भौजाई भतार काटी चाहते हैं कि तू मर जाओ, हमार सबके राजपाट हो जाए। एक बात बताई बसंती और गुठला, तहां दोनों जन के ना आग लगावे वाली आदत कबो जाए ना, जानी कि नाई? और हमरे पतोहियन के कौनो गलती नाई है, उन्हन कौनो गलती नाई करती है, जौन कुल गलती है ना सब हमरे है, सब कमी हमरे अंदर है। यह जाने रहो कि तुहे सबके वजह से ना हम बहुत शर्मिंदा हैं, अपने बेटवा के नजर मइहाँ गिर गयन, जानो कि नाई? यह जाने रहो कि अपने पतोहन के काल हम बहुत कुछ कह डारेन, लेकिन का करी, ओमा तोहरो सबके तो गलती रहत है, तोहरो सबके तो हथवा रहत है। अरे तुहे सबका इतना ईर्खा लागे अपने भौजाइन के कि जौन हम कुछ देई, ओकर पे भौजाई के चोराई लियो। एक जनी तो चोरवा लुकवा के भाग गईन, और तू दोनों जनी हायू, और तुहू दोनों जनी चोराव लुकाव थियू। यही से हम बहुत बड़ा फैसला कर लिया तुहे सबके जाती, बहुत बड़ा फैसला। ला बहिनी, अपने बुढ़िया से पूछ ले कि काव खाए, तो पूछ उछ के कुछ खाना वाना बनाए डारी। अरे बच्ची, अब हमहू जाई थे बनारस। अरे बहिनी, ई तो बूढ़ा हमार बनारस जाए के तैयारी करत हिन, लेकिन हम अपने बूढ़ा के यहाँ जाए ना दिया, चाहे जितना कोशिश हमें करे के पड़े। अरे बहिनी, घर के बूढ़ पुरनिया जौन होते, वह मुहारे के शोभा होते, शोभा। तो मुहारे पे यहाँ बैठी रही हैं, तो हमरे मुहारे के शोभा बना रहे। अरे हमार अम्मा, तू बनारस काहे जाबो? ई बताई दो अम्मा कि हमार सबके नैहरो अपने जीतन मार देबो। ये तो सब जनी चाहत ही अम्मा कि हम सब आपन नैहर छोड़ देई। आए थे जौन 6-6 महीना रही थे, मोटाई के लाल गाजर हो जाए थे, वही तो हमरे भौजैया लोगन के यहाँ खलत है। हमें तो लागत है कि हमरे जौन भौजैया हैं, सब भाई लोगन के हमरे कोनो जड़ी बूटी खवाए दीन है, यही से उनके सबके बसमा है। तब तो देखो अंगनू भैया कतरा अम्मा के यहाँ उटपटान बात बोले है। हाँ, हाँ, हमहू के लागत है, यह अम्मा के जीव पर लाग गवा है। इनके सबके देखो चोट्टी नियन के, बूढ़ा के यहाँ हरदम ना गलते सलत पढ़ावत रहत ही, कभो नीक बात नहीं बतौतीन है ये चोट्टी नियन भतार काटीन। जैसे ये सब अपना सोरा घाट के पानी पी पी के अपने मर्दे के बसमा किया है, वैसे हमहू सबका समझत ही। बहिनी, आज तक के हम सब एक ठो लवांग अपने मर्दन के यहाँ ना खवान हुए झराए के, और ये भतार काटी केस देखो हमरे बूढ़ा के यहाँ भड़कावे में यहाँ लाग हिन। अरे हे अम्मा, अब रिसुस छोड़ो, अब बनारस जाए के फैसला ना यही खत्म कर दियो। ये बताई दो अम्मा कि तोहरे तीन ठो बिटिया ही, कहाँ जइहैं? उनके नैहर जान जाओ खत्म हो जाए अम्मा, तू चली जाबो बनारस तो। हाँ हमार अम्मा, हम सब 6-6 महीना आए थे टिक के खाए के जाए थे, फिर हम सब कहाँ आइबे अम्मा? ससुरारी में पैठारी हमार सबके नाय लागत है, जानत हो कि ज्यादा यहीं रही थे, ससुरारी में कम रही थे। अरे ये हमार अम्मा, अपने पतोहियन का नाय जानती हो, वो सब कभो नाय चाहतीन कि हम सब अपने नैहरे आई, और वो सब हमें सबका कभो ना पूछे हैं अम्मा, हम सब कभो ना आए पे अपने नैहरे। अरे ये हमार अम्मा, हमार सबका नैहर ना खत्म करो, हमें सबका यहीं में छोड़ के ना जाओ अम्मा। देखो बसंती और गुठला, अब हमें केहू मोह माया नाई है, अब हम सबके मोह माया छोड़ के जाई थे बनारस। तू सब जाओ अपने ससुरारी में यहाँ रहो, कैसे तहार सबके बियाह गौन कर दिया ना, तू सब ससुरारी में यहाँ रहो, हमें मुड़े पे यहाँ ना भरा भोजो। अब हमें केहू रोक नाई सकत है, अब हम बनारस जाए के तब तम लेबे। हाय रे मोरी मैया, लागत है कि बूढ़ा हमरे अब सही मैया चली जइहैं। यही में ना करबे हम, जाए ना देबे अपने बूढ़ा कहिया, नहीं तो हमरे घर के रौनक चला जाए जो हमार बुढ़िया चली जाए। जाए हम अपने चिंकिया के बप्पा से कह दे कि उनके अम्मा जात ही घर द्वार छोड़ के बनारस, उन्हीं के बस के बात है कि मनाए पइहैं, हम सब तो ना मनाए पइबे बूढ़ा कहिया। अरे राम रे राम, कौनो कीमत पे हम अपने बूढ़ा कहिया ना जाए देब, उन्हें घर छोड़ के जाए ना देब, चाहे जौन करे पड़े हमें सबका। अरे हे झिनकी चमेलिया, झिनकी चमेलिया, अरे हे चिंकिया के बप्पा, चिंकिया के बप्पा। अरे हमार अम्मा, जब तू फैसला ले चुकी है कि हम बनारस जाबे, तो हमहू सब हियाँ ना रहबे, हमहू सब तोहरे साथे चलबे बनारस। अम्मा, हमहू सबका लेके चलो बनारस अपने साथे। हाँ हो, काहे ना ले चलब तुहे सबका अपने साथे? दिन रात गारी सुने खातिर ले चली तुहे सबका अपने साथे? बताई दियो, दिन रात गारी सुनी हम तुहे सबके जाती? ता सबके मर्द लोग कहा कि बुढ़िया अपना तो गबे किहिस और हमार मेहररो लड़का लेके चली गए। हे बहिनी लोग हे, तोहरे हम हाथ जोड़ित है, सब आपन आपन घर चेतो और हमार पीछा छोड़ो अब। अरे हे अम्मा हे, ई हम काव सुनित है? अरे हमार बनवारी बेटवा, अब तो हम कुछ नाई कहने, काव सुन लिहो तू? अरे अम्मा, तुहे काव हो गवा है? तू यही मेर काहे बोलत हियो? हे हमार भैया, हम बहुत शर्मिंदा हैं, तुसे नजर नाई मिलाए पाइत है, अतना हम शर्मिंदगी महसूस करित है। ई तू नीक नाई किहो अंगनू भैया, पहले तो हमें महतारी के यहाँ पे मेहरारू के सामने अतना बोले डांटो, उन्हें नजर में अपने गिराए दिहो, अब आए हो भूसा के ऊपर लीपे। एक बात बताई थे अंगनू भैया, हम तो तुहे कभो माफ ना करबे, एका जाने रहो। जो कहूँ हमार अम्मा चली गई है बनारस ना, तो एका जाने रहो कि जिंदगी में, हाँ, पूरे जिंदगी, जान जाओ ताबे जिंदगी तुहे कभो माफ ना करबे। यह जाने रहो अंगनू भैया कि हम सब अपने नैहरे कभो ना आइबे, चौखटा ना पार करबे, यह जाने रहो, कभो ना कदम ना धरब नैहरे में यहाँ। अरे ई काउ कहती बहिनी कि कभो नैहरे ना अइबे? इसे कहे के परत है रे, तू कहा हमरे साथ, तब तो कुछ कहिया गनु भैया। हाँ सही कहती दीदी, अब हम तो कभो ना आ जाए, ना फगुई ना पंचमी और ना रक्षाबंधन कभो आवा जाए। और हाँ अंगनू भैया के कभो रक्षाबंधन ना बांधा जाए। कि तो भैया अम्मा कहिया रोक लियो, जाए ना दियो, मना लियो चाहे जवन मेर के, लेकिन वो बनारस ना जाए। एक बात बता दी तुम्हें बसंती और गुठला, चुपाई मारे रहो, मुँह ना खोले तू सब है। अरे हे नंदरानी हे, चुपाई मारे बैठी रहो, कब से हम देखी थे कि टपर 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 किहे जात हियो। कब से नाई हम देखी थे कि तू सब आगी में घी डाए जात हियो। एक बात बताई, चुपाई मारे बैठी रहो और हमरे घर के मामला में ना तू सब टांग ना लड़ायो। आपन घर संभरते नाई है, चली ना हमार घर संभारे। तू सब है ना ज्यादा चिंता करो हमें घर के, हम सब आपन घर संभार लेबै। हाँ हाँ, बड़की जीजी एकदम सही कहा थी, हम सब मिलकर आपन घर संभाल लेबै, तू सब चुपाई मारे बैठी रहो। ए, तू सब ज्यादा हमें चिल्लाओ ना और हुकुम ना जनाओ ज्यादा, जानी कि नहीं? तार सबके करेजा तो ऐसे जुड़ाए गए हुए, अम्मा हमारे बनारस जाथिन। अब हे, के कितना दुखिया, के कितना खुश है, वो तो जेके जियरा जानत हुए, जानी कि नहीं? तू सब बड़ी आई हुआ चिल्लाए, चुपाई मारे बैठी रहो। ई बताई दियो, खाली तोहरे दुइ जन का महतारी हुआ, हमार महतारी ना हुआ? एक बात बताई दी था बसंती और गुठला, चुपाई मारे बैठी रहो तू दोनों जनी। हे भैया अंगनू, हमरे खातिर तू सब झगड़ा लड़ाई ना करो, हमार बिहान के टिकस निकलवाई दियो, हम चली जाई बनारस तोरे बप्पा के लगे। हे अम्मा, एक चक्कर तुहसे कह दिया कि बनारस नाई जाए के तो नाई जाए के, जानू कि नाई? हम नाई चाहते कि तुहू चली जाओ बनारस, बप्पा तो वैसे चला गए, उन्हें नाई रोक पाएन, लेकिन तुहे ना जाए देबे अम्मा। हे हमार अम्मा, हम सब तुम्हें बनारस ना जाए देबे। ई बताए दो अम्मा कि अपन बसा बसावा घर छोड़ के तू बनारस चले जाबो, अपन घर बिगाड़ देबो अम्मा। हे हमार बूढ़ा, जब तू चली जाबो बनारस तो हमें सबका सही रास्ता के देखाए, डांटे बोले के अम्मा, जब हम सब गलती करबे तो ये हमें ना करो अम्मा, हम सब तुम्हें कहूँ जाए ना देबे। हे हमार अम्मा, तू चाहे नीक से बोलो चाहे बोलो डांटो हमें सबका, हो तो हमार सबका महतारी ना, ये हमें ना करो हमार अम्मा। तू जाओ ना, चाहे जितना हमें सबका बोला लड़त हो, लेकिन हम सब रिसियाई तो नहीं, भले हम सब तुमसे बातचीत लड़ित है अम्मा, लेकिन कभो बुरा नहीं मानित। और तई में बड़े जने तुम्हें बोल दीन अम्मा, तो तू रिसिया के जातू बनारस। ए हमार अम्मा, हम सब तोहरे हाथ जोड़ित है, लेकिन हमें सबका छोड़ के ना जाओ हमार अम्मा। ए हमार अम्मा, हम सब जौन गलती किहन हुए, ओकर जौन सजा तुहें दिए को ना, तौन सजा दियो, लेकिन हम सब तुहें जाए ना दिए बनारस अम्मा, चाहे जौन हो जाए, कौनो कीमत पर ना जाए दिए अब। मोटका भैंसिया, अपने मर्दे से जौन पाइन तौन कहुआइन, हमरे महतारी कहिया, अब आइन भूसा पहिया लीपे, भतार काटो नहीं के मोटका भैंसिया। हमें तो लागत है बसंती और गुठला कि तहार सबका टिकस कटवाइन देक परे बिहान के। अब तुहें सबका पठक तब पे दम लियब, तब तो सबके ससुरारी खेदिन देब तुहें दोनों जन का। देखो बनवारी बेटवा, हम केहू कहा मानब ना, अब हम केहू रोक ना पाए, हम केहू कहा सुना ना मनबे। हम जाए के बिहान बनारस तो जाए के, हमार टिकस बिहान के कटवाए दियो, हम यहाँ रुकब ना, हम जरूर चली जाबे बनारस। अब हम ऐसे जाइत है और ज्यादा कोशिश ना करो केहू रोके कहिया, और चुपाई मार से तीनों जन से कह दियो कि हमरे बैगिया में हमार कपड़ा धई दिए। अब हम रुकब ना, कौनो कीमत पे यहाँ ना रुकब। अरे हे अम्मा हे, जायो ना, हे अम्मा, तुहें हम जाए ना दियब। अरे हे अम्मा। अरे रुक जाओ अम्मा, ना जाओ हमें सबका छोड़ के। यो, अब तो खुश हो जाओ तू सब, ले लो अपन राजपाट, संभारो, खुश हो जाओ, सब गदगद हो जाओ।